जानी कहाँ गई सब भतार काटी, न दखिनही देखाती बा, न छोटकिन देखाती बाटे। का जानी कहाँ ओलियानी है, ऊपर परती है चच्चनी। सब आजकल अपने मन के होइ गया है, बूढ़ा माने कुछ मनबे नाहीं करतीन। चाहे जितना बोला, चाहे बरबरा, लेकिन केहू के जीव ना रेंगे कि हाँ, जौन है, बूढ़ा बैठी है, कुछ पानी दाना चाही या कुछ और, केहू पूछे ना आई है हमें। चाहे ऐसे दिन भर हम परी रही, केहू ना बोले आई है। दुई ठौरे भैंस भैंसा लायक बांधे गए हैं, वैसे सरियम परी बाटे, वहीं गोबर करे बा, वहीं मूतती बा, हगती बाटे, वहीं काड़ती बा। ई नाही कि लाओ भैंस खाए ले बा, ओका बहिरियाई दी, आ जौन है चार छह खुरिया पर गोबर बाटे, ओका ले जाई मइरे में फेंकी आई, ओका नाही। का जानी कहाँ ओलियानी है, एको जनी देखाती नहीं है। आ देख दोनों वैसे बही जाती हैं, वह देखने ये देखी दाखा, वह वैसे करती बाटे, छोटकियो। खैर छोड़ा, जाए दिया। जब हमार बेटौने आज कहे में होत है, तो पतोहिया तो कबे काहे न कहे में रहती। जब वह ना कुछ बोलत, तो हमरे बोले का हुए के बाय। ऐसा ही तनी कमजोरी आई बाय बहिनी। एकदम हाफा छोटा था, किंची बोल दी थी। लेकिन काव करी, देखे रहा ही सुनाई होत है कि चारी ओर बात बुलात बाय। अम्मा, हे अम्मा। कहाँ चली हो बहिन ओढ़ के तू? कहाँ तैयारी बनाए हो तू? हैं? कहाँ चली हो बताओ? तू इतनी नीक नीक साड़ी, ये कहिया तो लइ लियो भगवान? अरे, ये बैगिया कहाँ लइ लियो? कहाँ पाई हो? अरे अम्मा, तू तो हरदम बरबर बरबर लगाए रहत हो। हम ही कहत रहे नहीं कि हम जाइत है नैहरे, ठीक है? और जौन सड़िया कहत हो, ये नहीं लाए रहे हैं सलोनी के पापा, और के लाए? तू देती हो हमें कबो, जौन पूछत हो? नहीं, नहीं, हमार कौनो हक नहीं बाय। जाओ, जहाँ जात हो जाओ, अब हमसे कौनो मतलब नहीं बाय। 4 साल से ये धोती हम एक ठी रगड़ी थन, एक ठी कहाँ हमें ना केहू लाके दे वाला बाय। तो इनका पहिनावे ओढ़ावे, हम के हुई? हम तो, हम कुछ ना हुई। जा, जा, हमसे केहू पूछा ना। सुना बूढ़ा, अब जात बेरा करकसा नार न लगाऊ, बताई दीत हैं, जानिउ नाही, बहिरे कवारी जाइत हैं, अगर कुछ होए होए जाए, एक ठी गिदहरा साथे बाटे, तो तू का, तू खुश रहबू तब? अरे अम्मा, जाए दे, नहीं तो ये हमार ना, ये देखी नहीं है, एक्को हमारे मूड़ एक बार रहाई ना दे। तो रोज जब से आए हैं, रोजे हमसे लड़त झगड़त हिन कि एक्को दिन हम नैहरे ना जाए पाइत, ना जाए पाइत। और जौन है, फिर हम आज कहेन, चला, तुका पहुँचाई ना, रह लिया 2-4 महीना। तब का करे पूछत पछुआरत है हो? हैं? हमसे आयु पूछे कि बतावे आई हो, नैहरे जाइत है? जाते नाही सब जने, सब जने अपने मन के भावा आया, तब का करे पूछत हो? अब चली जाओ हमरे सामने से, हमार दिमाग खराब होइ गवा है, बीपी हाई होइ गवा है हमार। जब जब हमें कहूँ जाए के होत, चाहे नैहरे भय, चाहे कहूँ भय, बहिन खिया भय या फिर कहूँ और भय, तब तब तहार बीपी हाई होइ जात है। और तोहका बस ये चाही कि हम यही तोहका कह के हम हमेशा दी। और एक जनी छटका है, उनसे ना कुछ कहबो, वो दौड़ दौड़ नैहरे जात ही, उनका एको बार ना रोकबो। और हमरे तो पीछे पड़ी रहत ही। अब आज जाब तो हइये, जेकर रोके के होए रोक ले, मानब ना आज हम। हे दादी, 10 ठे रुपया दे दियो, हम जाइत हन मामा के यहाँ, हमें कुछ खाए के मन करे तो हम कैसे लेबे हम? जाते नहीं अपने बाप से मांगो, कमाए का आवा है परदेस से, हम रुपया कमाई थे ना, जौन तोका 10 ठे रुपया दे दी, चला जाओ हमरे लग से, बताई दी थे ना हम। पैसवा नहीं दीन, हमके डांट दीन। दादी ददल्ला कहीं के, मरी नहीं जाती कि मरी जाए। जइया मर जाबू ना बुढ़ंचो, ता सगरो पैसा ले लिया भाई। हाँ, ले लियो, जहाँ खोद के गाड़ी हो ना, जाओ खोद लियो। अच्छा। चल भैया, ये तोका एको फूटी कौड़ी न दई है। दई है हुआ छटका के बेटा दई है कि तोका दई है? चलो भैया, हम तोका दिया पैसा, चलो। इनके 10 ठे रुपया का है, तू ना मारा जाओ। जात तो है नहीं घरे, जौन दुइ ठी भैंस भैंसा बांधे आओ ना, ओका खोल के हटाई दिया भाई हम, ओका हम करे धरे ना जाब, जानियो कि नहीं, जौन हमरे मूड़े माथे बांधे आओ ओका, जौन छोड़ के जात आओ, तो नौकरी नहीं लिखवाए हैं हम कि हम चलब सब करब हियाँ। तोहका बूढ़ा हरदम लड़ाई का गोड़े पेड़ चाही बस। जाओ पहले देख आओ करे हैं कि नहीं, भैंस बहिरे बांध दे हैं और गोबर पानी सब कई दे हैं, हटाई दे हैं। बस खाली संझा के जौन है अपन बांध दिए खवई हैं। छोटका से कही दू, तोहका जरूरत है ना हुआ जाए का, नहीं तो कहूँ गिरो परो तो हड्डी गुड्डी टूट जाए। ठीक है? और उनका हमेशा बचावा ना करो, उनहू से कही दिन करो कुछ करा करें। का हमार जीव ना आटे, आज हम 1 साल से हम नैहरे ना गए हैं। अम्मा हमरे रोजे बुलावत हिन, भौजी बुलावे, और जौन है हमेशा हमारा टारा लगाए रही थी कि नहीं भौजी, अब आउब तब आउब है। इतना दिन होइ गया, बताओ, आवा है तब हम ना जाई। तोहका जहाँ जाए के पाए जाओ, हमार चिंता फिक्र ना कराओ, जानियो, हमें जैसे रहक बाय रहब, जैसे नहाए खाक बाय नहाब खाब, केहू के बांधे बनिया बाजार ना लागे, जानियो, हम तो भरोसे ना बाटे ना हम। अबे भगवान हमार हाथ गोड़ सलामत रखे हैं, ऐसे करब खाब। अरे नौजे से जाओ बूढ़ा, तोहरे ताईं चाहे जितना हम अच्छा सोचब, लेकिन तू हमेशा हमरे ताईं बुरे सोचबू। आज तक का हमरे ताईं कुछ सोची हू, जौन आज तू सोचबू? चला हो सलोनी के पापा, अब हम इनके कबो अधन न सुन पाउब अब हम। का बतावे, जहाँ सास पतुआ रहिहैं ना, जान लिया कि हरदम लड़ाई, एकदम महाभारत मचा रहे। इनके सबके चक्कर में हमार 10 रुपया का घाटा होइगा। हमार बूढ़ी माई रोजे मांगत रहिन तो दइ देत रहिन, अचरा में बांधे रहत रहिन, खोल के दइ देत रहिन। और आज इनके सबके लड़ाई के चक्कर में, हाँ।